हे भगवान हो, जय श्री राम। चली देखी पधिया भैया का करत हैं। केवड़िया खुले हन, पधिया भैया का करत हन, तनी देखी तो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का हो पधिया भैया? का हो? का करत है? खजूर काटत है? काट, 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 तो और कोनो काम तो लगता वाला, वाला ये। काटा इसको, काटा, काटा भैया। चले, काटे। का वाला, वाला ये काटे। जब देखा तब कुछ न कुछ करता ही रहते हैं। इनकर घर झाँका, उनकर घर झाँका, दिन भर खाली भर ये इनका कुछ काम धंधा बा ना। ये काम करते हैं, वो काम करते हैं। ये कोई काम बा इनका जो उन्हें झाँकत रहन सबके घरे में। का हो? का हो? का बोला? अब कहाँ ही गठरी लाद के लेके जाता है एक बोरा भैया? जब तोहई देखा था, कुछ न कुछ तोहई पलौती घेर है। जा भाई, जा, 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 घेरा, जा भाई, जा, जा, अरे बपई रे बपई, कितना कमइया पर ये भैया, समझ में नहीं आया। जा भाई, जा, कमा सब तो कमा। भैया, ई सरवा कान कलबलाई लगा जवन बा है, चलिए खे कुछ लेके खोदी खादी जवन बा है। रुको जरा। का हो बढ़िया भैया? का हो? का करत है? गदेला खिलावत है का? का करी? काहे के बड़ा, काहे के बड़ा गरमात है भाई? खिलावा जवन बा भगवान करत खिलावा, अच्छी बात बा। जा, तोहरा जिंदगी एकदम बेकार बा। तोहरा लागी नहीं दो। बहुत ज्यादा ना तोहरे मजा आवता है। खिलावा भाई, बोल भैया। हियाँ आवा, ए, ए महाराज, हियाँ आवा। का है भाई? ई बतावा, तू जब हमका देखत है, मार हंसत है, मार मजा लेत है, बड़ा ताना मारत है। अरे भैया, ताना ना मारत है, ई कहत है, जौन बा कि करा कमवा, ई ना बात बा। लेकिन कामो करे तो ना हिसाब चाहत हो भैया, भैया, जब देखत है तब तू अपने काम में व्यस्त है, या तो बोरा ले कपारे अरे तो राजू, आपन काम न करी, दूसरे के काम करे जाई। अरे दूसरे के अपने काम तो मनई करत है। दूसरे के गरमात है भाई, दूसरे के काम करत जौन बा, हमहू काम करित, लेकिन ई चिंदी चोरी वाला काम जिन करे, जाने? कैसे चिंदी चोरी? राजू आपन काम करते, चिंदी चोरी करता है। अरे यार, बड़ा बेकार मनई है यार। कितना कमाई ले भाई, बढ़िया कोनो काम करे। हमरे की नहीं देखा जौन हम कोनो टेंशन लेते ही जौन बा। ठीक नहीं रहा करे, नहीं जौन बा है। देखा कितना वोट से हम है जौन बा है। हैं? कोनो टेंशन बा? आवत है, जात है, तोहरो देखत है, उन्हों देखत है, उन्हों देखत है, के का करता है? हाँ, यही करा खाली, यही तोहरा काम धंधा बा, कतौ इनके घरे, कतौ उनके घरे, दुई खटिए, एक खटिए के मने दुई खटिए कह दे। हाँ, झगड़ा लगाओ, तू बड़ा तेज है, मजा ले खाली। हाँ। जात ही भाई, जा, बढ़िया। जा, दिमाग में खराब कर, भाग इसे। जात ही भाई। तो जा, जा। गरमा आई गया, नहीं तो बढ़िया बा। नहीं भैया, हम लोग अपन माल पानी ले आई, कुछ काम करे। ए, ए, का ले आया झोलवा में? अरे देखी रच के, देखी। यार तू यार, यहीं खड़ा है दुआरिया पे, जौन बा, गिरा गया हमें। अब ई का हुआ है महाराज? अरे ई का हौ, का हौ, का हौ यार? अरे देखा हो। हाँ, भला, भला जा। छुहारा। ई का है? अरे ई छुहारा हउए जौन बा, हमार मलकिन जौन बा, तबियत खराब बा, मंगाई ने खाए बिना जौन बा, 5 किलो लिए ई दुकान से, का हो? अरे खा ले, अच्छा, तो हम खा ले। सुना, सुना, तू इतना बड़बड़ाई हो गया कि तू एक झोला छुहारा खियउबा अपने मलकिन के? अरे बहुत तेज खासिन गबर गबर है। चला का है? ज्यादा बड़ी बड़ी ना फेंका। हम छुहारा काटत रहे, बड़ा मजा लेत रहे, छुहारा काटत है, छापत है, अपना खलिया के चुप्पे चुप्पे खजूर काटत है, हमें बतावत है कहानी। वहीं जाके गुप्तवा खिए से लेके आया दुकानी पर से, कुल पता भाई, हम घरे दूध ले तब देखे तो का। कुछ ना है, जा तू, जा, कुछ ना है। सुना, ज्यादा लंबी लंबी न फेंका, तोहार कुल हम जानी से चौवाल, दूसरे के बड़ा मजा लेत है। अपना चुप्पे चुप्पे मेहरारू मसेदू अंदर ही बैठ के दरवाजा बंद के काटत, हम खुला दरवाजा के काटी था, तू बंद के काटत है। तोका लागत केहू पता ना ही बात है, बड़ी लंबी लंबी फेंकत है। कहाँ देखे रहे? अब वहीं देखे गुप्ता दुकान ये फसल क्या होता है, हमें जी ना पढ़ावा समझा कि चलो, चलो, ठीक बा, चलो। बड़बड़ाई हो गया, 5 किलो छुहारा खियावत है मेहरारू के। बड़ा बड़का, अरे दूधे। भाई, हाल में ना बड़ी बड़ी बात खत्म, इनके घरे, उनके घरे, हम कहीं रहो, तो इतना कहाँ से बड़का हो गया है, ये जौन है। बड़ा हमार मजा लेत है, देखा तो छोहाड़ा काटत है, अरे भैया, आज पकड़ में तू आया। चला, अब मजा ले तो बताई तो।